जैसी कोयर डाले वही लौटी है। तो दखिनहा कहाँ गई? तोहरे पिछवई तो खड़ी है इन्हें। अरे का बहिनी, पलरा लइके खड़ी हऊ, गरियात हऊ, तोहका फेंक के आवे के रहा ना। अरे जाते तो रहे फेंके, तोहार प्रवचन सुनई लागे, यही बिना खड़ी होई गए। अगर दुई जने बतियात है नी तो का कौनो जरूरी बाटे है सुनई? तो एमे गलत का भवा? हमहिन के तो पूछत रहू। सब बात छोड़ा, पहले ई बतावा, तू काहे बिना हमका पूछत रहू? अरे पूछत रहे, कहत रहे चलबे मेला नहाए, चली नहाए के आवा जाई गंगा। हाँ हाँ दीदी, सही कहत हऊ, चला चली घूम के आई, नहाई ले, अंतिम नहावा नहाई। हाँ ठीक बाटे, हम गोबर फेंक के आवत है, नहाए धोए ले, तैयार होई जाई तो चली। अरे नहाए धोए का बाटे है, जब नहाए जाते हो तब का नहाबू? अच्छा चला ठीक बाटे, जाते हम तैयार होई के आवत है ही। अरे का बहिनी, इतना बड़ा विमल के थैला लेके कहाँ जात हऊ? अरे एमे हमार कपड़ा ओढ़ना बा, चबैना बाटे है, बूढ़ो के अहाई है ना। का बुढ़ियो के लिए चलत हऊ? देखा, झगड़ा लड़ाई अपने जगह बाटे। अगर कहूँ देवी देवथाने जाए तो पहले बुढ़िया के सास ससुर के लियाए के जाए, बहुत जरूरी बाटे है, तबे पुण्य मिलत है, ऐसे नहीं मिलत, अकेले अकेले कुछो नहीं होते। लेकिन अगर उन हमरे साथे रहत नहीं ना तो हमसे बहुत बड़ा पाप होई जात है। हाँ तो ठीक बाटे, जिन जा तू, रहे दा। देखा देखा बहिन, सब जने के हमहिन बटोरे है, सबके हुर्रियाए है कि चला चला, अब हमहिन के छोड़ के सब जने जाए के तैयारी कर दिहन। वैसे ही गाड़ी के मंगवाए सी रे? अरे हमहिन लोग चले बिना मंगवाए है। नाई रे, हरन मारत बा। ई गड़िया का गवा काहे सीट लगाए बाटे ये दई नाती? अरे दीदी, ई ओका बिना लगाए बाटे है ना कि जेकरे उल्टी होत ओका बैठाई दे आगे। जेकरे ना उल्टी होए के रहा है, उहू के उल्टी होई। ऐसे गाड़ी हटाओ, का होई? आगे सीट लगाए के रखे बा। तब दीदी गजोधर के ट्रैक्टर आया है, उही चले के पड़ी टाली में बैठ के। उ ठीक बाटे, एसी ना जाए पाउब हम। जा भैया जा, एन ना जाए पइहीं एसी। चला चला, गजोधर के ट्रैक्टर पे चला जल्दी। हाँ हाँ चला। अरे बुढ़िया नहीं आइन, कहाँ आइन? ए माई, तोहरे पिछवई हई, पलट के देखा तनी के त। आई गई, मजा में भंग कई गई है। अब चाव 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 लगाए रही है, कुछ करे न देंगे ना कुछ खाए पिए देंगे। अगर गंगा नहाए चलत है ना तो सीधा मुंह बंद करके चल, ढेर के चाव चाव मत करे, समझे कि नहीं? ठीक बाटे, जैसे कहा। अरे बाप रे बाप, इतना भीड़ लाग बाटे हियां, देखत है, सरसई के दाना के नाही ऐसे गाड़ी खड़ी है ही नहीं, एको तिनका सरके के जगह नाही बा। ए मनई, ए गाड़ी बढ़ाओ आगे आपन हुरहुंडा। क्या बोलती कंपनी? दहिनाती नाही तो जवन थबड़ा मारब ना, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिली। ओए आंटी, ओए बुढ़िया, तुम हमको जानती नहीं है, मैं इधर का दादा हूँ। दादा परदादा चाहे जे केहू हो, इहीं कब से अंदावा में खड़ी है ही जाम में, दिमाग खराब बा, वैसे नहीं, नहीं देब एक लपड़ तो चकरगिन्नी के तरीका नाचे लगबा। ए, ए चश्मा। हाँ बोलो। हाँ? क्यों महिलाओं को तंग कर रहा है, हाँ? कब से देख रहा हूँ तेरे को। अरे साहब, ये बुढ़िया। ए चुप, आवाज बंद। बुढ़िया किसको बोला बे? तमीज उमीज है कि नहीं तेरे को? और सुन, अब मैं अपनी भाषा में आता हूँ। बोलिए माता जी, ये क्यों परेशान कर रहा है आपको? अरे पुलिस वाले बेटवा, एका कहे कि तनिक आपन हुरहुंडा आगे बढ़ाई ले। पता नहीं कौने भाषा में अलबी तलबी छाटत बा। कहत बाटे हम हियाँ दादा है, त कहत का बतावत बाटे। तेरे अंदर दादा का भूत है तो चल, मैं थाने में लेकर के पोता निकाल देता हूँ तेरा, समझे कि नहीं? मैं चुलबुल पांडे का हवलदार हूँ। अगर चुलबुल पांडे आए होते ना तो मार मार के डंडे सीधा कर देते तेरे अंडे, समझे कि नहीं? अभी पुलिस वाले का पावर जानता नहीं है। और सुनो माता जी, यहाँ से लौट जाइए। संगम नगरी में बहुत ज़्यादा भीड़ है, प्रशासन बहुत टाइट है। प्रशासन आपसे हाथ जोड़ के विनती करता है कि आप लोग वापस जाइए, वहाँ जगह नहीं है थोड़ी बहुत भी। चाहे मर जाब चाहे मिट जाब, लेकिन संगम में हम जाब जरूर, जरूर जाब तो जरूर जाब। अरे माता जी, आप समझ क्यों नहीं रहे हो? मैं अपने से कुछ नहीं बोल रहा हूँ, हमको ऊपर से आदेश है, वहाँ पर मत जाइए, वापस जाइए। दहिनाती नाही त हम लोग इहीं के रहवैया, इहीं के बसिंदा है ही, हमका नहीं कारत है, कहाँ के रहवैया है रे तई? अरे माता जी, हमारा घर तो चंदौली में है। तो यहाँ का करे आई है? अरे माता जी, आपसे निवेदन है कि हमारा यहाँ पे ड्यूटी लगी हुई है और प्रशासन सबसे भी निवेदन करता है कि आप लोग वापस जाइए। तू लोग दहिनाती कह के ना, तू लोग के सब जानी थी हम। कौनो नेता वहीं आवत होता ही तो गाड़ी बंद कराई के और पूरा रोड खाली करवाई देता, लेकिन हमका ऐसा लागत बाटे कि कौनो नेता होता आवत भी बिना गाड़ी पूरा बंद बाटे। हमका लोग के झूठ बोलत है कि मत जा, मत जा। ऐसी कोई बात नहीं, जो बोलना था मैं बोल दिया, अब मैं जा रहा हूँ। अब बड़े साहब आएंगे तो समझाएंगे। ये चना वाले चना, गर्मा गर्म चना, कच्चा चना, काबुली चना, खाओ रहो तना। ए बहिनी, ए ललकऊ, कहाँ बा चनवा वाला? बोलउ तू त, एक दोना लइ ले, बड़ा तेज भूख लाग बाटे या, पानी बतानी के खाए के बैठ के ही पी लिया जाए, तो फिर देखा जाए, जब जाम खुली तो चला जाए। तोहका ना मोटकऊ, जब देखा तब खाई खाई लगा रहत है। ई नाई सोचत है नी कि चली पहिले नहाई धोई, पूजा पाठ करी। इनका जहाँ देखा वहीं बस भरई भरई के सोचत रहत नी मोटकऊ नाही त। अम्मा, हम यही बिना तोहरे साथे नहीं आवे चाहिए। जहाँ देखा वहीं हमसे झगड़ा करत रहत हो, हमेशा ताना मेना मारत रहत हो। तोर चरित्रवा ही वैसे बाटे त केहू का करे? दुनिया मनई हियाँ जाम में फंसा बाटे है, कई कई घंटा से खड़ा बाटे है, आ तोका त सिर्फ भरई भरई लगा बाटे है। अरे जब चलहू के नाही बा, रचो खसके जगह ही नाही बा, तो हम कहे जब खड़ा ही आई ही, तो का दोना निपटाइन देई। अब ई जाम में अगर केहू के टट्टी पेशाब लग जाए तो का करी? आ तोका वहीं भरे के लगा बा, अबहीं कहबे कि हमरे टट्टी लाग बा, पेशाब लाग बाटे, ये तो कहाँ जाबे? खाए पिए पहले सब कुछ छोड़ दे, देखा अगर कहूँ से जगह होई तो तनी के दाएं बाएं कई के निकला, आगे चला जाए। हे दई नाती, ई हुरहुंडवा खड़ा कई के रखे बाटे है, हटौते नहीं बा तो का करी? अगर ई हटाई ले ना तो तनी जगह होई जाए तो दाएं बाएं कई के निकल दिया जाए। देखिए माता जी, कितनी बार बोल चुका हूँ मैं, हुरहुंडा मत कहिए। हीरो स्प्लेंडर है, अभी नई बाइक निकाला हूँ, बहुत बढ़िया है। बढ़िया गवा तेल ले दही नाती, नहीं त भगवती गाड़ू अगर हटे कोई हटाए, नहीं तो चल आगे बढ़ और हमका जगह दे। उधर से आगे से जाइए, हम बगल करेंगे नहीं। अम्मा खाली बाटे, दौड़ा जल्दी, दौड़ा जल्दी, जल्दी दौड़ चला। अरे कहाँ दौड़ जाए, देखात नहीं बाटे है, आगे लाल बत्ती बाटे है। अरे लाल बत्ती गाड़ी मोटर बिना बाटे है, पैदल वालन के नहीं। तोहका मोटको देखात नहीं बाटे है, लाल बत्ती के मतलब है कि आगे केहू ना जाए। अबहीं कौनो ठोक ठाक देई ना त इहीं आई माई आई दादा करत बैठी रहू। वैसे ते बोरियवा में का बाने है रे? अरे दुई ठिनी धोती आई है, साया साड़ी ब्लाउज आई है, और तनिक लहसुन आई है, मरचा धनिया चटनी पीसे बिना लिहे आई ही, और 2 किलो पिसान आई, 1 किलो चाउर बाटे, आलू बा, गोभी बाटे, मटर बा, और का बा? बस इतना ही, गैस सिलेंडरवा चूल्हा ले लिए हो तू? का अम्मा तू, का हम हुआं पिकनिक पे जात हई का, जौन ई सब लेके चलबे? अरे मोटकऊ, जब इतना सब कुछ ले लिए हो तो गैस सिलेंडरवा ले लिए हो तू, ओका काहे छोड़ दिहू? अरे हम सुना है कि हुआं गैस के पाइप बिछी बाटे है, कहूँ भी खोद के तनी के जलाई के बनाई लेबे। तो मेला जाते कि हुआं गया करे जात है कि इतना आइटम लिए है कि हुआं जाके बनौबे खाबे? अरे अम्मा चिल्ला मत, सबके हिस्सा लिए है, खाली अपने हिस्सा नहीं लिए है कि खाली अपने देखिया। पहली बार तो ऐसे सबके बारे में सोचे ना, हमका बहुत अच्छा लगा है। हाँ, ध्यान दीजिए, जो भी रोड पे यात्री हैं, श्रद्धालु हैं, सभी को सूचना दी जाती है, कृपया अपने अपने गांव, अपने अपने घर वापस जाएं। संगम में जाने वाली भीड़ बहुत ज्यादा बढ़ गई है, रोक दिया गया है, बाद में आने की कोशिश करें। संगम में भीड़ बहुत है, पैर रखने की जगह नहीं है, भगदड़ हो जाएगी, जानें जाएंगी तो उसका जिम्मेदार कौन होगा? प्रशासन होगा। इसलिए प्रशासन पहले ही आप लोगों को चेतावनी देता है कि आप लोग वापस जाइए कृपा करके। अब ई दहिनाती कवन नवा बवाल खड़ा कई दिहेसी, बतावा, सब कुछ रोक देत बाटे। ए अम्मा, सुना ना, उ सुरक्षा के व्यवस्था बनावे बिना कहत बा, ताकि केहू के कौनो तकलीफ ना होई। दुनिया दहिनाती के जात बाटे है, इनका हमेशा रोके रोके के लगा बा। अब बतावा, हम लोग यहीं फंस गए, हमका लोग के जाए नहीं मिलत बा। जब जानत रहा दहिनाती केतना मनई अइहैं नहाए, तो व्यवस्था करे चाही ना ओका। ए अम्मा, अगर अबहीं तोहरे घरे चार मनई, चार रिश्तेदार जल्दी से आई जाई, और ना तू दई पावा चाय पानी तब? अरे हाँ रे, ते सही कहत है, ई तो हम सोचबे नहीं भए। तब हुआं तो केतना करोड़ों मनई आवत हैं, तो केतना प्रशासन ध्यान दे। अच्छा ठीक बाटे है, चल घरे चल, बाद में आवा जाए नहाए। अच्छा ठीक बाटे अम्मा, चला घरे चला जाए, शिवरात्रि पे आवा जाए, तनी भीड़ छिमछिम रही, तब नहावा जाए, पूजा पाठ करा जाए।